पी लेबू तब। दिमाग खराब करके रखे है। उठ। हाँ। खड़े। चल रहे भैया, मारा भी ना। का बा भैया इनका? दिखात ना, ना का भा है। का भा बता, हम ना देखा। चौंक ले हैं यहाँ, चौंक इनका भाई हम फाँक देब, लाइन ना जाए, जौन होइ जाए, बता देते हैं। गाड़ी चौंक? अरे गाड़ी की नहीं यार, दारू पी ले हैं ससुर के नाती। दारू? अरे यार जी, हमका अच्छा ना लागत, तोका पियौबो करी और छिदौबो करी, मजा ना आवत हमका। तो का करे पियो यार? हाँ, फाट फाट परत अब हम ठेली देब। ये पहुँचा दे हमका घरे बस। कहाँ गया? अरे यही बाटे। अरे किधर गया यार? यही बाटे, उठा, उठा यार, लइ चला, तोका पहुँचा दी तोरे घरे, नहीं हमन बिगड़ा जाब यार। हो गया तो यार भाई। उठा, इनके चले के हिम्मत ही नहीं ना, का करी भाई, हम फंस गए बहुत बुरे नाके इनका पियाई। का भाई इनका हो? कोई ना भैया, मेरे साथ पी ले हैं, ज्यादा हो गया है। दिमाग खराब है का तो है? का हमारा दिमाग खराब है, इनका रोकत रही तो अब का करी जब ना मनते। तो हमका पे ना लागत है का, मतलब इनका फर्जी पियाई दे है तू? फर्जी ना पियाए, ये हमका बोतलवा ही ना देने, अपना जो ना बिना पानी पी गए नहीं, छोड़ के हमसे। तू यार ना फालतू बरबरा ना, चौंक ले बाटा पलरी भे। अरे इन पियाए न मुँह पे, न पे भाई। तू यार जब जब ले ले इनका टहरा था ना, नाश कई देबे एक दिन इनके घर दुआर। का करी भाई, ये आवत है हमरे लगे, कहते हैं हमका पियावा, पियावा, का करी हम? दिमाग खराब कई के रखे हैं, घरे हुआँ खाए पिए के राशन नहीं रहत, यहाँ चौके पड़ा रही है जब देखा। अब नहीं तो है, हमको 500 रुपये देन, कहें जा ले आओ, हम पीबे। 500 देन? और का? अरे यार, एकरे घरे में खाए के राशन ना रहा, तू काहे के समझते ना है भाई? भाई, हम बहुत समझित, का करी, हम और तोड़ के पिए के पाई जाई, थोड़ी लालच में गए। कुछ करो यार। तोरी जाओ, दिमाग ज्यादा भाई खराब कर। हम तो कहते भाई, इनका ले जाए, इनके घरे पहुँचायो, हमसे जात ना नहीं। कहो, हमसे चला जाइए। तोसे चला जाइए भैया, जा इनका पहुँचायो, नहीं अगर हम जाए तो मारो खाब। मार खात। पानी मिले का? पानी ना मिले, दारू मिले, पीबे? हाँ, एक पैक। मारब सिनो भाई, हाथ जैसे मुँह से खून निकरे, ज्यादा दिमाग खराब करबे। तू कहते भैया, हाँ। ले जा पहुँचाए, हम जाते भाई, ले चला जाए, हाँ? अरे भैया, छोड़ो भी नहीं यार। चला जाता है, कहीं छोड़ दी, तब बउआ ले है। हाँ, बात है भैया। अरे यार, अही तू तो यार दिमाग चाट के रख दे बाटे। नो, नो, नो। चल उठ। हाँ। उठ जल्दी। उठा गया यार। यार, उठाई मैं का? का भाई, चौक ले बात। No, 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 no. चल ना पाबू, पी लेबू तब। दिमाग खराब करके रखे है। उठ। हाँ। खड़े। चल रहे भैया, मारा भी ना। का बा भैया इनका? दिखात ना, ना का भा है। का भा बता, हम ना देखा। चौंक ले हैं यहाँ, चौंक इनका भाई हम फाँक देब, लाइन ना जाए, जौन होइ जाए, बता देते हैं। गाड़ी चौंक? अरे गाड़ी की नहीं यार, दारू पी ले हैं ससुर के नाते। दारू? हट जा, हमका ना छुआ। बैठ, बैठ पहले, बैठ। काहे यार इतना पीबे करत है यार? दिमाग खराब करके रख दे हैं। चढ़ गया यार पे ज्यादा ना भैया। अकेल के बस के यार है ये नहीं है। देखा था खा खा हाथी है ये। हाथी होइ नहीं गया। ससुर हाथी। उनका घरे पहुंचा दे भैया। घरे तू ज्यादा होश में होबे, अपने ज्यादा। इनके एक काम है, मेहरारू बुला ले। हम बुलाउब ना क्यों कि यार, होश में होइए, अपने पहुंच जाइए भाई। कौन घर बा भैया मैं? होश में होबे सब आए भाई, हमहू ना लग जाए पाओ। ये लग जाए, 2 किलोमीटर छोड़े इनका। यार भैया लिया चला, तू लिया चला भैया। हम ना भाई, हम ना, हमारे बस के ना, हम खुदे खड्डी कहीं हम दबा जे मरू जाए। दिमाग खराब करे, यहीं पड़ा रहे। पड़ा रहे भाई। भैया लिया चला यार। No, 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 no. अरे लिया चलते, हमका क्या दबावा? अरे लिया चलते यार। ये कान कहाँ बिना फालतू कान को रास्ता में आके फंसाए दे। छोड़ दे यार। हमको लिया चला, पर हमको छोड़ यार। हाँ, चला। हाँ, छोड़बे तबे लिया चल भाई। हाँ, भागे कि नहीं भैया? हाँ, ना भागब। चला। उठावा। उठावा। चला। आज के बाद ना पिए भाई। सब ऐसे पी लेते हैं, तब सब कहते नहीं। भाई, अब ना पिए आज के बाद। यहीं 2 मिनट बैठा, हम आवत ही। भैया, का करी बैठ के? अरे बैठा यार, एक नंबर बहुत जोर लागा है। ठीक है भैया, बैठ जाते हैं। बैठा। अरे आराम से। हाँ, बैठ ना पाउब भैया, बैठ ना पाउब हम।